पैसा? अरे बहुत जने ऐसे मांगे आवत है, तू हमें दे। हेलो अंकित। हाँ भैया। अरे हम कहेन यार, बालाजी कहत रहो चले का यार, चलो कहियो घूम आई भैया। अरे जब कहो तब चली भैया, हम तो खलिए बैठा रहीत है। हाँ देख लियो उनका, श्यामू के देख लियो, सुनील का देख लियो, इनका सबका यार बटोरो, कहियो चली घूम आई, बहुत दिन एकदम अकताए गए यार। ऐसे ऋषिकेशो है लिंजे। हाँ हाँ यार, जब चला जाए तो उतना घूम के आवा जाए भैया। हाँ हाँ। हाँ, हमें लगता 1500 में हो जाए के चाहिए। अब देखो जौन लागत हमें बताओ। अच्छा, दोस्तन के साथ घूमे जाए के ताई तोरे पास पैसा रहत है और 6 महीना से हमार झुमका टूट है, ओका बनवाए के ताई तोरे पास पैसा नहीं रहत है। 10-10 रुपए के टप्स खरीद खरीद पहिनित है और झुमका बनवाए के ताई तोरे पास पैसा नहीं है। जैसे हम कहूँ जाए लागे थे हित्र मित्र के साथे, वैसे करकसा तो लगावत है। पैसा होई तो लइ देब भाई। लइ ना देवे, लइ देव। हमरे नैहरे से पैसा ना आए तो ई घर के खर्चा ना चले और ना हमार खर्चा चले। हाँ, सही कहत हूँ। तोरे नैहरो से पैसा आवत तबे घर खर्चवा चलत है। कही थन महारानी पैसा होए दियो, तोरे ताई झुमकी खरीद देवे। हम जानी थन 6 महीना से खराब भई बा। पैसा कहाँ से आए? 2 साल से घर में बैठे हो, जब कुछ करियो तबे तो पैसा आए। कि घर बैठे पैसा आ जाए? बस अब बहुत ज्यादा होइगा, मुंह बंद कर लेने, जौन थप्पड़ मारब गिर जाबू अब। 50 दाई कैसन पैसा होए तो खरीद देबे। हरदम वही नहीं रहता ना मारा करिहे, हम डोल जाई बस, नहीं करकसा ऐसे लगाए रहबू तू। हाँ, अब तू डोलिन जाए, हम कुछ नहीं जानी, तो 1 हफ्ता के अंदर हमका लाए के झुमका देउ, चाहे जहाँ से लाए के देउ। कहाँ से दी? भीख मांग के लाए के देउ, लेकिन हमका देउ। और नहीं तो तोरे दीदी को हम मुंडन पड़वाए, हम टहल करे के ताई ना जाबे। दियब तो है 1 हफ्ता मा, अब भीख ही मांगब। जौन तू चाहते वही हुए अब। साली का भीख मांगो। हाँ यार, सही कहत हो। अरे, अब पार्टी वार्टी दियो तो फिर मजा आवे। वहीं पूरा में चलो, बढ़िया बनाए और ले आओ, अद्धा लाओ भाई, पौवा में तो काम चले ना। अब बढ़िया खावा जाए, मौज मस्ती करा जी। हाँ, पूरा सही रहे, इधर उधर खाए से अच्छा है, वहीं बढ़िया व्यवस्था बहुत बढ़िया है वहाँ पूरा के। हाँ, अरे का कहा था? रखो यार फोन, रुक जाओ, बताइए। कपड़ा पड़ा बढ़िया है यार, देखे में। ये आँखिए भगवान कुछ कह दिन का। ये भाई, बैठा रहन, पार्टी बात होत रहा, मूड खराब, का बताई। लियो। लियो भैया। यार, दिखाते नहीं ना तो बड़का नेटवर्क कैसे पकड़त है? ले। अरे, अरे। बड़ी दिक्कत है। जा भैया, जाओ, आओ नहीं ना। तुम्हें दिखात बा कि चूतिया बनावत हो? अरे, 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 पैसा, अरे। तात्या, हमार पीछा कै पाई है, हम जनम के चोर होई। अंकित के लगे पहले फोन करी। हेलो अंकित। हाँ भैया, का हाल चाल है? राम राम। जय राम भैया। अरे हम ई कहा ना कि यार, ई झुमकी कै रुपये मिले हो? झुमकी? हाँ। झुमकी के कर मेरे कहीं लेबो का? अरे यार, कहीं कहीं से लगाए बा यार, करकसा में ना देवा एकदम यार। हाँ, तो लगभग 12-14 हजार तक मिल जाए, 20 हजार तक। अच्छा, जैसे लियो वजन के हिसाब से। अच्छा, कहाँ मिले, केहू से परिचय है? हाँ, अरे उनका जाना था सोहाल में जो नहरा नीचवा है। के? भोला ज्वेलर्स। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, जाना जात है। यार, महंग ना देहे हो लेकिन। नाही भैया, बहुत ईमानदार आदमी है और सबसे बड़ी बात है जो अपने बात के पक्का है। अच्छा, अच्छा, तो एक काम करो ना, हम पैसा जुहाइत बाटन कुछ, और चलो ले दियो भैया। देखो, हम 2-4 दिन में हम तुमसे मुलाकात करी थे, हैं? ठीक बा, ठीक बा। हाँ, ठीक। ठीक, सीताराम। जय राम भैया। भाई, 2000 इकट्ठा किए हैं। आओ, दूसर मुर्गा केहू देखी। अल हबीबी, तुम मेरे घर आओ कभी भी। हम अपने अयोध्या में बहुत बड़ा कुआं बनवा देती, जिसमें हम सिर्फ और सिर्फ दारू का काम करवाती। और हमको यहाँ चार आदमी मिल गई। जिसमें का पहला आदमी है मनोज पांडे, जो कि एकदम दारू में दिन रात इसी कुएं में डूबेगा। और उसके बाद आएगा हमारा नीरज कुमार, और उसके बाद आएंगे अंकित भैया, जो गड़बड़ जी के नाम से फेमस है। हम तुमको बाद में बात करती। ये पकड़ो तुम, ये पैसा पकड़ती। अरे मेरे जेब में हाथ मत डालती, इधर ले पैसा पकड़ती। तो और पैसा मांगती। ये पकड़ती। अल हबीबी, यहाँ मार लेती कोई कभी भी। ला अयोध्या के लौंडों से शांत होना चाहती, हमको आके चूतिया बनाती। तुम हमको मिलती, इसी कुआं में हम तुमको डुबा डुबा के मारती। काफी पैसा रहा, हमें लगा साहब सऊदी उदी से आवा रहा, कुआं सुआं के बात करत रहा। अंकित भैया लगे। हाँ अंकित भैया। हाँ भैया, का हाल चाल है? ई बताओ भैया, कुछ उधार न करिए हमें? अब उधार के भी यही रहे, क्रेडिट आपन खराब होए। हाँ, हाँ। तो यार, जैसे 15,000 बटोर ले हैं लगभग। हाँ, तो 5,000 का और व्यवस्था करो, जौन दियो बढ़िया दियो। हाँ, हाँ, रोज रोज मनई नहीं खरीदत यार, सही कहो। अच्छा, फिर हमें 2-3 दिन का टाइम दियो, हम और मेहनत करत हन। ठीक, ठीक भैया, ठीक। खून पसीना हम एक कइ दिया भैया, लेकिन मेहरारू दियब झुमकी जरूर। हाँ, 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 जय राम, जय राम। हाँ, जय राम, रखो तो। हे भगवान, कहूँ जुगाड़ लगाओ। साला 5,000 रुपया की जरूरत है। मेहरारू मारे है, करकसा लगाए है, कहाँ मिले यार? आज 3 दिन होइगा हेरत, कोई मुर्गा नहीं फंस रहा है। बूढ़ा बुढ़िया, यही हमार मुर्गा है। बोल गजराज बाबा की जय। चलो फेरी करो। कुछ चढ़ायो? अरे काउ चढ़ाई, भगवान दे सब हमका दे हैं, अब हम ही चली भगवान का चढ़ाई, भगवान का कौनो चीज का कमी बा? चलो। अरे 101 रुपया चढ़ाए ना देते हो? अरे महारानी, भगवान का कौनो चीज का कमी बा? भगवान ने तो हमें तुहे दिया थे। अरे भगवान के दर पे आए हो, हियाँ तो कंजूसी ना दिखाओ। अच्छा लियो। गदहा बतियाबो कि फांसी लेबो, तो हम फांसी लेबे, लियो। जय भगवान की। चलो। चलो, चलो, चलो। कुछ दान किहे जाबो तो आसान मौत मिले, चल बच्ची। नहीं तो घुरचबो हियाँ। अरे रुकबो भैया, अरे थमा, थमा, थमा। अरे भैया, अरे भैया, तुमका गिरा देबो यार। अजीब आदमी हो। कष्ट बताओ अपन। पैसा, पैसा। पैसा। अरे बहुत जने ऐसे मांगे आवत है, तू हमें दे। देतो नहीं, तोरे ऊपर डाक वाक मारे अब्बे। अपाहिज बाय बेचारा, मजाक उड़ावत हो ओके। मजाक नहीं उड़ाए भाई, सारा बनतू है। अरे तू देवई का? देत बा, देत बा, थमाओ। अबहीं इनका बताएन दान दक्षिणा दिए से पुण्य मिलत है, पर नहीं इनके दिमाग में कुछ घुसे। अरे अब देहो का चेक करत हो? ले भैया, तू जा। लियो। देखियो, बहुत दान करे कहत रहू, सार लइके भाग गवा। तब तक आते नहीं दे दो दान दक्षिणा। भागो, चलो। अरे कौनो मजबूरी रही होए उके। हाँ, या ओके मजबूरी रहे, तहाँ मजबूरी रहे, जौन मजबूरी मोटा चली जात हो तू। हाथी नहीं के, चल जल्दी, चल, चल भाग। अरे राम, कहाँ गइस रे? का बा चिल्लात हो? लियो। ले आयो, तू तो एक हफ्ता कहे रहे, आज पाँचन दिन होत बाय। अरे, जब कुछ करते हो धरते हो नहीं तो इतना वजन का करे ले लिहे हो? थोड़ा हल्के ले लिए होते हो। अरे भाई, दीदी का मुंडन बाय, हुआँ के सब खर्चा वर्चा देखे का बाय। लाओ वापस के, लाओ। अरे रहा दो, अब ले आवा हो तो यही से काम चला लेगा। ये औरतन के माया केहू समझ नहीं पाइस है भगवान ही पृथ्वी पे।